कोई हयू? आय, बोलत वोलत नाई हू, बड़ा चुप हियू। हे जिज्जी, बड़ा नीक लागत है बहरवा के नजरवा। अरे बड़ा नीक लागत है, बड़ा तेज गड़िया चलावत हो जिज्जी, राम दे बताई था, एकदम मजा आइगा देखे महिया। हन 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 भाग गई गड़िया एकदम से, ऐसे कुल ऐसे पीछे छूटत जात है। और बढ़िया नीक लागत है, ऐसे पेड़वा लागत है कि जैसे चलत है जिज्जी। काहे ललका, आज तक बैठी नाई हू गाड़ी महिया, ई कुल नाई देखे हू का? हे जिज्जी, हमें के बैठाई गाड़ी मोटरिया महिया दादा, दुई कदम पर हमार नैहर है, वह हमें जाही आवे के नाई मिलत है, ना कोई लई जात है, ना कोई पठावत है। अब जिज्जी और कहाँ जाबे अइबे? कहूँ तोहरे ही साथे तीर्थ स्थल पर जाए होत है तो वह ट्रेने से जाइत आइत है, तब उतना नाई देखे सुने पाइत है। जब ओकरे झांकी लगे रहो तो देखे मिलत है जिज्जी, और कहाँ देखे मिलत है? और हम गाड़ी पे कहाँ बैठन जिज्जी? आज तक सही बताइत है, अभी हम गाड़ी में नाई बैठी रहन। उदास न हो ललका, अब हमरे आई गा है ना गाड़ी, अब हम तुमका जब कहो तब लइके आवा करबे घुमावे, आपन घुमाए उमाए दिया करबे। एमे उदास होए का जरूरत ही? नहीं जा तू नैहरे कौनो बात नहीं, दो रोज बाद अपने नैहरे जाबे, हम तुम्हें हुआं ले चलबे, चलो हमरे नैहरे घूमि आओ, ठीक है? हाँ जिज्जी, सही कहा थी, सही ले चलबो। हे जिज्जी, कुछ भी हुए ना, नैहरवा जाए के हमरो मना हकत है, लेकिन अब नाई ना कोई पठावत है, ना कोई आवत है, ना लई जात है, तो यही के नाता जिज्जी अपने बूते नाई जाए के मना कहत है। लेकिन कौनो बात नहीं जिज्जी, तोहरे साथे चलबे, जैसे तोहार नैहर तैसे हमार नैहर, बात एक्के तो है, चला जाई। हाँ हाँ ललका, ठीक है, लई चलबे, काहे ना लई चलबे? और जहाँ कहबू तहाँ लई चलबे, बर बाजार साग सब्जी लिए को तब्बो कह दिया करो, हम ले आवा करबे आपन, खरीद लिहो, ठीक है? हाँ हाँ जिज्जी, अब चाहे जवन काम होई ना, तोन तुही से कहबे जिज्जी, तोहरे हियाँ आइबे, तुही आपन लइके आयो घुमायो। सही जिज्जी, बड़ा नीक लागत है गड़िया में बैठे, एकदम ऐसे जियरा उरा खुश होइगा जिज्जी। हमें तो नहीं लागत रहा कि अपने जिंदगी में हमहू गाड़ी में बैठबे जिज्जी। ऐसे उदास नहीं होए चाहिए ललका, जिंदगी बहुत लंबी चौड़ी होत ही, अब कब का हुए कोई जानत वानत नहीं है। ऐसे पहले से नहीं उ कइ लिए चाही कि हाँ, हमें एका न मिली, वका न मिली। एक सेकंड में हियाँ भगवान पता नहीं का का दे दिए, पता नहीं कहाँ से कहाँ पहुँचाए दिए, तो वका जानत है। हाँ जिज्जी, उ तो हइये है, लेकिन अब जब जौन चीजिया नाई हथवा वथवा रहत है, तो आदमी ऐसे सोचत है कि पता नहीं मिली कि मिलबे न करी। देखो ललका, चरपहिया ना सही, लेकिन दुई पहिया तो सही। कहि दो अपने मालिक से कि मोटरसाइकिलिया एक ठो ले लिए, अपन कहूँ आवे जाए के हियाँ सुविधा होइ जाए, ठीक है? और साइकिली से कहाँ कहाँ जाबू, सतिया दौड़ो और मेहनत दुनिया भर के। और अब कोई साइकिल वाइकिल से कहूँ नहीं जात आवत, ठीक है? मर्दे तो जावे नहीं चाहते, मेहरारू कहाँ बैठ के जइहें ओपे है? अब जमाना बड़ा एडवांस होइ गा है ललका, ठीक है? कहि दो ले लिए मोटरसाइकिल अपने मालिक से। हे जिज्जी, कहि तो हम दियबे करबे, लिहैं ना लिहैं उनके मन हुए, और उनके अम्मा लिए देहैं तब तो वे लिहैं, वो दियबे ना करिहैं पैसवे, कमाए कमाए लाइके उन्हीं के दे दियत है, तो काहे दिहैं, काहे वो मोटरसाइकिलिया खरीदिहैं? कहे के चाही उन्हें कि अम्मा हम मोटरसाइकिल लेबे, तो भला का जाने देबो करती कि कमाई भैया हमार दिए थे हमें, तो हमें दिए के चाही मोटरसाइकिलिया खरीदे खातिर। अब ना वो कहिहैं, ना वो खरीदिहैं। नाही, ऐसे थोड़ो होत है। अपन का ना है, साइकिल से जिंदगी भर कमइहैं, अब मोटरसाइकिल लइने वही से आवा जावा करें। 2 मिनट के टाइम बची तो अपने मेहाऊ लड़का लगे रहिहैं, ठीक है, कहि दो खरीद लिए। ठीक है जिज्जी, कहा थू तो कहबे करबे, का करबे। वैसे जिज्जी, कहाँ तक चलबू अबही? आय, अब लौटारो, चलो चली घरे, बड़ा देर हुए लाग। कब तक घूमा जाइए? हमें तो घूमे में बड़ा मजा आवत है, लेकिन अब घूमा करबो तो घर में मनई वो तो डटिहैं, कहिहैं कहाँ रही अभी तक। हाँ हाँ, घुमाई थे, चली थे ललका, काहे टेंशन लिहा है, चली थे। अब इतना दिन के बाद तो निकली हुए घूमे, तो जुड़ते घर दुआर ना लेके करो, ठीक है, ओकर टेंशन ना लियो। अरे थोड़ देर बाहरे रहबू तब्बो डांटी जाबू, ढेर देर रहबू तब्बो तने डांटी जाबू, तो काहे ना मजा लेके चलो। ठीक बा जिज्जी, बतिया तोहरो सही है, तब चलो और घूम लिया जाए, तब्बे चला जाई। चलो घूम लियो और।